रहब। अच्छा तो ठीक है, तोहका जाए का है तो जा, लेकिन तोहका हमरे लाश पर से जाए के परे। ए, बड़ी पागल औरत है। पहले हम बैठब। पहले हम ए, मोटू! पैसा हम दे। पैसा का मतलब है? हम दे। अरे यार, ए! हम आउर चला, बता देते हैं। अरे रुक जा यार, बैठे देते हैं। अरे भैया। तो बड़े के बैगो ले बैगो उतारा तो। दिन भर हमार मेहरारू ई चरर चरर लगाए रहत, पता नहीं कैसे ही नैहरवा में रहत रही, मारे यह हियाँ जीव के कलेश बन गए है हमरे। जब हम कतौ जा लागब ना, तो इनके बूढ़ा पर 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 नाद देथिन। जे जो भी आई गया बा। सुना था? का बा? 2000 रुपया दा कि तो हमका छोड़ा। वैसे ही दूसरा वाला ऑप्शन ज्यादा सही बा। हाँ, तो 5000 रुपया दा। 5000? हाँ, छोड़े बिना 5000 दा। चला, कौनो बात नाहीं ने, साला नहीं के, हना ले 5000। जब 5000 दे छुटकारा होइ जाता है ना, तो छुट्टी न रहे। ले पकड़ा, और एक काम करा। का? 5000 तो ले लिहू, लिखा पढ़ी के साथ एकदम जा छोड़ के हमका तू। केथक लिखा पढ़ी है? अरे छोड़ के जौन जाती है। हाँ, तो हम नैहरे ना जाते, जाते कुंभ मेला। का लफड़ा फटा है? तू सोचे तोका हमेशा खातिर छोड़ दे, तलाक दे दे? ए चक्कर में जिन रहा, बियाह के आए, ठीक बा? अरे, तो हमार 5000 रुपया दे, जा मेला ठेला, समझू कि ना? कटी चमन्नी ना दे, हट जाया। अरे, हमार 5000 रुपया दे दे, जा जिन। तोसी मा जू बिया आई गया बाटा, ए घरे में तो बिल्कुल ना रहा भाई। अरे महारानी, हम तोहरे गोड़े गिरत ही, जिन जायब, गलती ना होई। तू हमका पागल ना बनाओ, बस तोरे साथे हम ना रहब। अच्छा तो ठीक है, तोहका जाए का है तो जा, लेकिन तोहका हमरे लाश पर से जाए के परे। ए, बड़ी पागल औरत है। अरे कहा तई जिन जा। ता पूरा खानदान राक्षस है। अरे हाँ, तू बड़के ब्रह्मा बिटिया हो की। कहो तोहका देखात ना है ना, दुई आदमी लड़त है, चूड़ी पहन ले, जा घरे में बैठा, छोड़ा ना सकता तू। ता महतारी ज्यादा चरचराथिन। अब आज ज्यादा बोलू, मारब दो तड़ाका। ए रुक। का हुआ भैया? साले रंगदारी देखउबे, मेहरारू के ऊपर हाथ उठउबे तू? अरे भैया, तोका ना पता है, ई बहुत रद्दी औरतिया है, बहुत पागल। छोड़ा पहले हमरे मनसेधू कालर। कैसे कालर इनका पकड़े है? इनके गाँव में कितनी इज्जत बा, तोका पता बा? चलो। ए भैया। का बा, का? हियाँ आवा। और जा छोड़ाए दे। चला जा छोड़ाए दे और एक दाईं। तोहका जब कहे है, मेहरारू मनसेधू जहाँ लड़त रहा है, हुआँ तीसरे घघुरी न करे चाही। पाई गया मजा? अरे यार काका, फालतू ना बोला। फालतू ना बोला। कहते काका? का बा? कहाँ चलबे? कहाँ चले के बा? अरे राजू, कुंभ मेलवा प्रयागराज में। यार भैया, ठंडी परत तो है, मुला चला चलब। कहो? हाँ। ठीक है, तैयार रह, फिर चले का है। ई बतावा। हाँ। केथा चले के बा? अरे राजू, हेलीकॉप्टर से। हेलीकॉप्टर से? हाँ। अरे यार भैया, बुढ़ाई दाँ बैठो ना, कम से कम जहाजी बैठे तो पाई जाब हम। और का राजू? ई बतावा। हाँ। पैसवा कितना लागे? काका, ज्यादा ना लागे। हाँ। 1500, 2000 में काम हो जाए तोहार। हो जाए? बिल्कुल। चला फिर चला जाए। तैयार रहा, 1 घंटा बाद मिलब तोहसे। चला ठीक है, हम जल्दी तैयार हो जाए। ठीक है। देख ले, लौट के आई गई, मगर हमका कुंभ मेला लियाए चल, बता देते हैं। नाही, हम ना जाबे। काहे के ना जाबे? अरे हम ना जाब भाई। जब कहा तो यही ना लियाए चल हमका मेला। अरे हम तोरे साथे ना जाब। अरे भैया, मेरे हंसत हो जाए, कौन दिक्कत बा तोका? हाँ, वही चला, हमका भुलवा चली आओ बस। तोका हम भुलवा देब? तब? तू दूध पियत गदेला है, जौन भुलवा देब ना। हम देखे ओखे नाहीं बाटे। हम कहते जा गाँव में पता कर ले, दो चार मनई जात हो तो उन्हीं के साथे चला, हमरे साथे ना जाबे तो। मगर हमका कुंभ मेला जाए के बा तो जाए के बा बस। चला ठीक है, जात। कहो काका, कुछ हेराई गया है का, जौन हेरत हा? अरे यार भैया, जुआ हेरान या, वह हेरत ही और का हेरत ही? अच्छा, काका कहत है, हम बहुत यार, ए समय अपने मेहरारू से परेशान है। हे, उ जौन तोहार मेहरारू भागी जात रही रोडो पर से। अरे, लड़ झगड़ के? लड़ झगड़ के भाग जात रही तो बात एक ही अलग रही। हाँ। एक परेशानी और खड़ी होइ गई है। आई, उ कौन परेशानी है? मेहररुआ हमार नंगाई गई है महाकुंभ नहाए बिना। अरे यार भैया, कौनो बड़ी बात है यार, अरे हमहू जात ही जवैया ही। हाँ। और गौनक दू चार मनई और जात है, भेज नहीं देते हैं। कहो काका, बुढ़ाई दाएँ तू यार महाकुंभ नहाए जात है। बड़ा पागल है यार, हम बुढ़ाई दाएँ गंगा स्नान नहीं कर सके? नहीं, कइ सकत है, बात तो सही कहत है। हाँ। अच्छा काका, केथा जात है? अरे भैया, हेलीकॉप्टर से। अरे यार काका, तोहरा दिमागवा में ठंडी लाग गया है का? का भा? अरे हेलीकॉप्टर से तू जाबे स्नान करे? अरे तोहरे मरचा लागेला। अरे बुढ़ाई दा हम नहा ना सकित हेलीकॉप्टर से? ए यार, एकदम सनक गया। अच्छा, के लियाइ जात है हेलीकॉप्टर से? उहे हमरे गाँव का प्रेमवा। अच्छा। उहे बात करे है सबसे। कहो। पाँच सात जने ही। पाँच सात जने? और का? अरे बेचारी के भेज दे, चली जाए, उहो गंगा स्नान कर ले। चला ठीक है, देखी प्रेम से बतलाई तो। जा ठीक है, बतला ले। सनक गा है उहो सार का। कबे सारे प्रेमवा? प्रेमवा? अबे सारे बौराइ गा है का तै? उहे निहा दिया है खाए के धान नहीं, लड़किया मांगे चूरा, हैं? रहे बरे मड़ही नाई बा। तू सबका हेलीकॉप्टर से लियाइ जात है महाकुंभ स्नान करावे। एक बात बताए, ढेर के चिल्लाए ना, हियाँ बता देते, अगर तुहूँ के चले क होइ चला, नहीं तो हम पूरे गाँव वाले के लिया के जाते हैं। अबे साले, हम कहत हई हेलीकॉप्टर से, मजाक समझिया का जाब? मजाक ना यार, हमरे लगे सब सुविधा बा। अबे साले, गवर्नमेंट लाइन न जाए दे, ड्रोन तक के तो जजता ही ना, तो हेलीकॉप्टर कैसे ले जाबे? अरे भैया, हमरे हेलीकॉप्टर के परमिशन देहे बा सरकार। साले बौराइ गा है का तै? हमार मेहररुआ जाए लियाए जाए फिर। हाँ तो ठीक है, तू न चलबे का? अब देख, अच्छा भाड़वा बता दे, हिम्मत बांधे फिर। 1500 से लेके 2000 के बीच में बा भाई। कहा 1500 से लेके 2000, मतलब 15 दूना 30, अगर 1500 रुपया लेबे के 2000, क्लियर कइ दे भाई। तोसे 2000 ले। कहो, हमसे काहे 2000 लेबे? अरे मतलब दुई परानी है ना। अच्छा, दुई परानी के 2000। नाही, तब? जे जोड़ा से रहे ओके 2000 एक मनई के पड़ी। ए सारे, एक काम करी। का? आपन मेहररुआ तोहरे हेलीकॉप्टर के चक्को में न लटकाई दी। का चाहता बे, उड़े न पावे? का मेहररुआ हमारे? मेहररुआ ना, हेलीकॉप्टरवा हमार। अच्छा चला ठीक है, रेटवा तनी कम कइले यार। चला 1800 लाग गए एक जने के। 18 दूना 36, चला 3500 दिन दू जने, ठीक है? चला ठीक है, जौने दे दे उहे सही है। कब चलबे? 1 घंटा बाद मिला वही चौराहा पे। चला ठीक है भैया। ठीक है। सुनतिया, ठीक से रहत जाए, लड़ाई झगड़ा जिन करे, और किचाहिनी न हो चाहिए। हम जाते 3-4 में लौटब। तनिक नहा धो ले होते। अरे हाँ, हुआँ हम का करे चलत ही? हैं? नहाइन तो चलत ही, पहले नहाए जाए कोनो जरूरी है? कहाँ भैया भगत चलता है? चला हम आवत है। अच्छा। तू पहले अपन देखा तो दूसरे के देखे। अरे अपन देखता यही का, हम दूसरे के देखत ही का? चला। 2000 है? 1500 बात है। को 1500 पे? अरे जौन जैसे मिले ले जा। ए ठेकेदार। हाँ। कहाँ बा तोहार सधनवा? अरे बस आवत है, एक काम कर जा, हेलीकॉप्टर बुलावा हो। हना ला पैसवा लइ ले ना भाई, कहबे तनी पकड़ता हूँ। का भैया? हाँ? केनहू जाता है का? हाँ, एनहू जाता है। अरे यार भैया, इनका जी लिया जाता ठीक रहन है। काहे का? अरे यार, मोट के है तो उ पेटे के भारी वहाँ का तो जहाज पलट गया, तो रेडी झंझट खड़ा हो गया। कतो ना पलटे यार, टेंशन जिन ले। शांत रहा काका। 2000 ला भैया। चलो ठीक है, ड्राइवर समझा दे, हाँ? ड्राइवर एकदम पक्का है। ठीक है। ए भैया। बाबा भैया, ही लगते लेबे हमारो। अरे यार, देबे के। ई 500 लेके 3500, दो जने ही ना। चलो ठीक है। ले भैया। ई का तय भैया? हाँ? ओ, हवाई जहाजिया तो आओ, मतलब हेलीकॉप्टरवा तो है, आवत ना आया है। अरे बस अउते हो यार, बहुत ट्रैफिक है ना। का हो? हाँ? अरे यार, हेलीकॉप्टर आवे में कौन ट्रैफिक, ऊपर कौन ट्रैफिक रहे यार? कबो हेलीकॉप्टर बैठा है? हाँ यार, सही कहा था यार, अपना साथ हेलीकॉप्टर पे कबो बैठो ना है, कि जान होबे करे ट्रैफिक। अरे यार भैया, हो सकत, मान ला गूंगी जहाज चलत रहा थी, हाँ। ये आवाज ना होता है। सही है। हाँ। ट्रैफिक लगा है, बस आवत होई, लावा। अरे भैया, कै दाम लेबे? कहाँ अबे दे है यार? अरे हमका लूट ले, हमका जान जिन दे। नहीं देहे नहीं यार। देहे नहीं। देहे नहीं। नहीं देहे नहीं यार, बेईमानी करता है यार बुढ़ाई दाएं। यार अबे हाथ में गिनते रहे। अरे बात सुना भैया, हम इतना खर्चा बर्चा बताई, पहले नंबर गड़वारम जहाज तू उतरवा दे। का हो काका? का बा? गड़वारम जौन है, तोहरे बड़का दादा का हवाई अड्डा बना है का? अरे यार भैया, जौन अगले चौराहा बाटे बड़कवा, हाँ। उठे उतरवा दे, किलो लाई ले जाओ बस। जहाज का तो न रुके, वो बता देते ही। कहो हे, भैया, जाए खो तो जा ना, अरे, फालतू बात ना करा। मंगरू? झगड़ा ना करा यार। सब केहू मान ला, सामान ले आ, तू का ले आ यार, हुआँ तू का करे जाता है? या बा, एमन बा सबसे कीमती चीज। कौन कीमती चीज हो? तू सबे जाता घूमे, खर्चा करे ना। हाँ। हम एमन गुब्बारा भरी बेच के कमाबे। ए, देखा साला, एक पंथ दुई काज लहावत बा। इनका लिया ना जाए, बहुत ज्यादा चालाक बा। भाड़ा दे दे, बुक हो गया। ए भैया, हेलीकॉप्टर मंगाओ यार, लेट होता भाई। अरे आवत हो, निकरे देबे ट्रैफिक से। अरे तनिक फोन कइके पता करे ना कहाँ पहुँचा बाटे बे। अरे चुप रहा, काने मुँह लगाए रहत हन, डिस्टर्बिंग होइ जात का हो? वायरलेस लगा रहा था हमार। हाँ। ये तो गठरिये ले थक जाता है यार। अरे उठा ले काका, भोई वोई में ना रखे के चाही, जानता है। सेतुए बान्हे काका, आइए हो। का हो भैया? हैं? या तो हेलीकॉप्टर? हाँ भैया, हेलीकॉप्टर एक हम नाम रखे हैं। ए भाई, पैसा वापस करा। पहले सुनबे, कैसे पैसा सुनबे पहले? हाँ, सुनावा। स्टेशन तक इहे जाए ना, हेलीकॉप्टर का हम नाम रखे अपने गाड़ी के। अरे यार, नाम रखे यार, काम रखे, उसे हमसे मतलब ना ना यार, काका जनक लिया जाबे अब दो चक्का पर। अरे यार, सबके बैठ लेबे, बैठत बताई। चला बैठा बा, बैठा बा। पहले हम बैठा। पहले हम ए, मोटू! पैसा हम दे। पैसा का मतलब है? हम दे। अरे यार, ए! हम आओ, चला, बता देते हैं। अरे रुक जा यार, बैठे देते हैं। ए, बाबू, इतना बड़ा के बैगो ले, बैगो उतारा तो। ए भैया, काका, ऊ गठरिया। चला। अरे, रुक, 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 रुक। भौजी, तो हमारे बैठ जल्दी। हमार ढूंढी फूट गया तो, ए, थोड़ा। ए, चली हो। अरे, ना बैठी। अरे यार, हमार मेहररुआ ना बैठी यार, कहाँ गया हो ठेकेदार? कहो। हाँ। हाँ, भाई। कहाँ गएन? के? अरे जौन पैसवा लेन हो। ओ, बैंक में जमा करे गए। उतरा भाई। गुस्सा लागत या कहाँ गएन हो तब लौट बताई पकड़ के। अरे यार, हम कहता ही कौन का कौन जरूरत है? ड्राइवर तो बाटे नहीं यार। अरे, अरे, नहीं लेके जाओ। ड्राइवर तो वहाँ यार, हम कहते हमार मेहरारू बैठ गया, हम कहाँ बैठी अब? हम कहाँ हम ना बाद में आया ना। हाँ, बाद में आओ, बता दी। अब अपना अगली सीट ले ले यार, ड्राइवर का आगे अरे यार, तू भौजी कोरवा में बैठ जा ना। अब तू मोटका ज्यादा ना बोला, तू उतर जा बस। अरे, पैसा दे, उतर रे, ना चलब, उतर। अरे, हम जाबे ना है। अरे, जाबू कैसे तू अकेला? चल, उनके कैंसिल हो, अब बैठा है। उड़ावा हो। आगे वो पीछे जाए बैठा। ए भाई, हमार पैसा दे दा ठेकेदार, ना ठीक होई ना, बता देते। कहते 3500 रुपया दे बटे, जॉब ना करबे, कहते हम बैठे थे, तू पकड़ के आवा इसे लटक के। अरे लटक के का भाई, ए भाई, एक काम करा, हम वापस करा, ई भाई 10,000 लगे तो बैंक में जमा कर दे, वापस करा। अरे यार भैया, एतवार के बैंक खुले ना, तो जोर अटल निकलवा के गए उठे। हम भाई देखा, इतना हेलीकॉप्टर बता रहा, दो चक्का लिया जाता है यार, सब ठीक ना, ना लिया जा भाई, इनका से हम दे दा, ठीक है? हम आओ ना जाब, हम भाई बैठा, भाई बैठा, तुसे जा है। चल रे, बस से चल। पैसा दो। पैसा दे। पैसा दे जल्दी। हाँ, लाओ, पैसा लाओ। अरे यार भैया, पैसा बता। हाँ, अरे यार, पहली बात हेलीकॉप्टर बताए रहा, हाँ? का हुआ? अरे यार, हम आपसे पैसा देना, अपने ठेकेदार काहे भागे न? कौन गए? अरे यार भैया, हेलीकॉप्टर है या, ये के नाम बा? अरे नाम से हमसे नहीं मतलब बा, जगह पूरा चाही, समझा? अरे तो भैया, उड़त सबके बैठे बताई है भाई। हाँ, लग जा, कहूँ उल्टा पुल्टा दे, बताता बैठौबे तू। हम तो भाई अपन पाई गए भाड़ा, हम पाई गए, हम पाई गए, उतरा गाड़ी से। रुक जा, हम साइलेंसर को खोल ली, रुक जा, बता। अरे, हे भैया, हे। अब चाबी हम पाई गए, गाड़ी हमार हो गया, बता देते हैं। अरे, गाड़ी तो है, साइलेंसर हमार। हाँ, साइलेंसर ना, हम ना लग जाए, लग जाए। ए भैया, सबके शांत रह जा यार, हम संझवा तक सबके पैसवा लौटाए देब। चलो ठीक है, संझा तक देखा जाता है, इनके घर पहुंचा संझवा सब पैसवा दे देब। ठीक। चला, चल रे। तो हम कहत रहे बन बटोर ना करा। चला, चली बस से चला, पैसा लौटा दे, हम तालाब नहा लेब, चले। ए काका, हाँ। चला तो चला, चली बस से चलता ही हम। चला, आवा, चली ना। चला, जा दोनों सारे। संझा घरे पैसा पहुंचवा दे। ठीक है, ठीक है। पता ना कहाँ फंस गए, उन्हों भाग गए छोड़ के हमका।